देखो, चुप मार के ना जाओ, अपन बैग सैग पैक करो और सीधे बुलाओ अपने भैया के चाहे अपने बाबू कहिया, चुप्पे मार नैहरे चली जाओ। हमरे लगे तोहर पैठारी ना लगे वाला बाटे, एक बात ध्यान रख लियो, इतना मन बढ़ब ठीक नाई है, समझियो? देखो कल्लू बप्पा, हम ऐसे अपने मन से जाए वाली नाई रहे, जान पाए बाटे। तोहरे लगे कम से कम बीसन फोन लगाएन बाटे, तोहर फोनवे नाई लागत रहा। और अगोरन बाटे कम से कम बैठ के आधा घंटा कि आई जाए, अब आई जाए, और पूछ के ओकरे बादे जाई। अब देखेन बाटे लेट होई गया, नाई आए बाटे तो चली गएन बाटे, तो कौन बगत किहन बाटे, कौन ही ऐसन हम इतना बड़ा गलत काम कई दिहन बाय? अरे गाँव जवार का कवन मेहरारू यार, कवन मेहरारू नाच देखे गए रही, जवन तू बड़की नाच देखासी बहरे एकदम से ना चल दी बाटे। अरे शादी बियाह होत है, ऑर्केस्ट्रा होत है, अगर जो केहू खिया, तो कौन मेर हमें गानी गुना गावत है, कौन मेर का होत है, तोहे नहीं पता बाटे। गाँव के एको मेहरारू गए नहीं रही, तोहे कवन जरूरी रहा जाए कहिया? के कह रहा? तू कैसे पूछ के गए रही हो? अरे एक चक्कर पूछ लेती हमसे, हम हाँ करी तो ना करी तो ओकरे बाद तू अपन डिसीजन लेती हो, जाए का है, नहीं जाए का है। तू अपने मने भाग के चली गई है और कई फोन लगाए बाटी ना, हमें पता बाटे, बताओ ना हमें तू। देखो कल्लू बप्पा, हमें शुरुए से ना पसंद रहा कि हमें केहू रोके टोके, हमरे ऊपर केहू बाउंडेशन लगावे, जान पाए बाटे। हमें ई चीज बहुते बेकार लागत है। अगर जो अपने मन से हम कुछ करा चाहित है तो काहे नहीं करे देत हो? आय, हर चीजिया तुमसे पूछब जरूरी बाटे? हर चीज करे जाओ तो तुमसे पूछी के जाओ, ई नहीं ठीक है। ई चीज हमें बिल्कुल नहीं नीक लागत, जान पाए हो, चाहे तू बुरा मानो चाहे नीक मानो। अरे यार, जब तुहें ई चीज पहले से नहीं पसंद रहा तो का करे हमसे बियाह किहू रहा? केहू कहे रहा तुहें कि तू हमसे बियाह करो? अरे तू अपने दादा से कह दिए होती हो कि ऐसन लड़का से हमार बियाह कराओ कि जवन हमें कुछ करे से रोके टोके ना, अगर जो हम कुछ करी तो हमें ओसे पूछे के ना पड़े, ओसे बियाह कराओ। करा देते तोरे दादा, का करे हमसे करा दिन बाटे? हम तो तोरे पीछे नहीं पड़ा रहन कि हाँ हम तुहीं से बियाह करब, तुहीं से बियाह करब, तुहीं से बियाह करबे। देखो भैया, ई नाटक नौटंकी ठीक नाई बाटे। मने चली गवा गे, देख आवा गे, अरे हमरो से कम मन हो कुछ, आपन देख के चली आवा गे, आपन सौगेरे चली आवा गे, ई तो है नहीं कि रतिया भर वहीं बिताए का आवा गे बाटे, तो हमें गुस्साए वाली कौन बात बाटे? इतना ना गुस्साओ। अरे अब नाई जाओ जी, अगली बार से नाई गलती हुई, आपन चली गवा गे रहा, गलती हुई गवा बाटे। देखो ललका, तू तो बोलो ना फालतू में, ठीक बाटे? हमार पारा वैसे गरम बाटे, तहार मर्द सारी 4 साल से ना बैठा बा विदेश, आ नहीं सकत बाटे कि आई जाए। मने अब तू खाली खाल बौरान जात बाटे, तुहे कुछ कहब ठीक नाई है, छोट बाटे हमसे, नाई बताई तब वही लागे तुहे कि उनसे सार से ना पैसा मांगो अगर जाओ कि हई काम बा, ऊ काम बा घरे, तो वही लागे एतरात हैं। ई देखावत है, अरे हई फंसा बाटी, है फंसा बाटी, ऊ फंसा बाटी, पैसा नहीं मिला, पगार नहीं मिला, दुनिया भर का नौटंकी देखावत है। अरे 4 साल से रहत बाटे, अब लिख चाहित तो बंगला खड़ा कर देत, बोलेरो ला खड़ा कर देते, विदेश कमात है, लेकिन वह पता नहीं कहाँ कहाँ फाट है ससुर पैसा। मने अब काव कही, घर के खेती बाड़ी कुल अकेला हम संभारे बाटी, बैठे खाली खाल तुरत बाटी, एको पैसा दिए वाला नहीं बाटे तहार मर्द। हमार पारा आज बहुते गरम बाटे, गुस्सा ना लगवा, नहीं दोनों जने कहिया मार के खदेड़ देब घरा से ना, समझ पाए बाटे? हमार कहे के मतलब यह बाटे, कहूँ भी जाओ, चाहे जहाँ जाओ, बिना हमसे पूछे, बिना या तो घर के गार्जियन से ना पूछे, कहूँ घर से बाहरे कदम नहीं रखे के है, एका ध्यान रख लियो। आय, तोहरे सब इतना मन बढ़ होई गे बाट्यो कि बिना पूछे वो ऑर्केस्ट्रा नाच देखे चली गयो। अरे शादी बियाह चलो पड़ा होत गाँव में चली गई देखे, अलग बात है, दूसरे गाँव में ही एकदम पैर फान के चली गई तोहरे सब देखे, इतना मन बढ़ होई गे बाट्यो। ई चीज एकदम ठीक नहीं है, एकदम ठीक नहीं है। बुलाओ यही लागे अपने माई दादा कहिया, बुलाओ यही लागे फरियाई जाए, बुलाओ तू। अरे नचिए देखे गए रहन, कहूँ कोनो तीर तो मार ना देन बाटे, हैं? आई तो इतना बड़ा गलती तो नहीं कर देन बाटे, नाच देखे चली गए रहन हम। और वह ना, हम ही एक ठो मेहरारू खाली खाल नहीं रहन, गाँव जवार के तमाम मेहरारू रही, समझो बाटे? ये मेर जौन मेर तू चिल्लात हो ना, ये मेर के चिल्लात उल्लात नहीं बाटे। अरे हमरो सबके मन हुए दिन भर काम कर रहा था घर में, अपन अगर चली गवा के थोड़े देर कहिया मनोरंजन हो गया, दिमाग फ्रेश हो गया, तो कौन बगत बाटे? ये का बताओ तो हम तू, जौन मेर चिल्लात हो ना, ये बिल्कुल ठीक नहीं बाटे। आज के नाच देखे गए बाटू बिना पूछ कहिया, बिहान कहिया ना बिना पूछे और कुछ करे चल दियो। देखो यार, मूड हमार खराब ना करो, एक बात का ध्यान रख लियो, पारा वैसे हमार गरम बाटे। बिना पूछे अगर जो कौनो काम केहू हमसे कह दिया था ना, तो हमार दहिया भर जर के आग हो जाता। एक बात का ध्यान रख लियो तू। और तोहरे सब इतना मन बढ़ गया बाटे कि नाच देखे चला गयो, हमरे तो ई बतिया हजम नाई हुआ था। ऊपर से ना पूछित बाटे काहे गए रहो, कौन नाते गए रहो, बिना पूछे काहे गई है, तो ऊपर से गुर्रा के झगड़ा करे बाटे तू हमसे। हाँ, झगड़ा करबू तू हमसे? अरे काव कही, अब्बे यह मना कहत बा निकाल लाठी, 50 लाठी मारी, ओकरे बाद हो जा सोच तोरे सब। लेकिन तो काव कही, मर्द होई के मेहरारू के ऊपर हाथ नाहीं उठावे के चाही। ना ये बात बता दी तोहरे लोग के 2 मिनट में औकात नजर आई जात तहार। अरे यार, तुहे इतना मानत रहन, जानत रहन ना, लेकिन तू यह मेर के निकरबू ना, हम सपना में नाहीं सोचे रहन, सपना में यहाँ समझू बाटे, कब्बो जीवन में यहाँ नाहीं सोचे रहन। अरे हम आज तक ई चीज नाहीं सोचे ना कि तू हमसे बिना पूछे कौनो काम करबू, लेकिन इतना बड़ा चीज तू नाच देखे चली गई हमसे बिना पूछे। काव कही, हमरे फूले नाहीं समात बाटे, रोए रोवाई नाहीं आवत, हंसे हंसाई नाहीं आवत। देखो कल्लू बप्पा, नाटक नौटंकी ना करो, ढेर जान पाए बाटे, इतना बड़ा गलती नाहीं कइ दिया गया बाटे, हमें समझ नचिए देखा गया वगैरह। और गाँव के यहाँ चार पांच मेहरारू और गए रही, ना पता हो तो जाके पूछ लियो, पहले गाँव में पता कर लियो, ओकरे बाद चिल्लाओ। वही लोग तो नाहीं चिल्लात बाटे, जौन में तू चिल्लात बाटे, वही कहिया। अब वह का बाटे, गए रहे नचिया मैया, हाँ, स्टेज में चढ़ कहिया नाचत रहे, कूदत रहे, वह हम देख लियन, वह तोरे मिर्चा लगा बाटे, एकदम से कूदत बाटे वही नाचे, कि मटका कुछ कहे ना। अरे हम नाहीं आप कहे कुछ तू है, मर्द हो, अपन जौन मर्जी कहे तौन करो तू, हम नाहीं तुम्हें कुछ बोले कहे बाटे। हाथ पकड़ पकड़ नाचत रहो, पैसा उड़ावत रहो, उहे कुल हम देखेन बाटे। अब उहे कुल सोचे होबो कि अब्बा आइब घरा तो आइबे घरा तो मोटका जरूरे पूछिहैं अब आए कहिया मोटका के ऊपर तू दोष जमावे लागे बाटे, तो मोटका का पूछिहैं? का करे पूछे जाए मोटका? कौन जरूरत बाटे मोटका कहिया पूछे के? जौन मर्जी कहे तवन तू करो, जौन तहार जियरा कहे तवन करो तू। हम तोहे नाहीं कुछ कहे बोले जाब, समझ पाए बाटे? अरे चुप करो यार, तोहरे सब एकदम से ना दिमाग खराब कइ दिया बाटे। तोहरे सबके चलते खाली खाला, तोहरे सबके चलते ही हमार शादी नाहीं होत बाटे आज। नाहीं आज हमरहू बियाहे में यहाँ ऑर्केस्ट्रा खड़ा होत, गाँव जवार के लोग देखे होते, समझो? ई तोहरे सबके करकचवा के नाते ना कौनो बरदेखुआ आवत है तो देख कहिया ओकरे बाद उल्टे पाँव वापस लौट जात है कि ये घर में के आपन बिटिया बियाहे आई। ई तोहरे सबके झगड़वा के नाते, तोहरे सबके करकचवा के नाते आए दिन सारे संझा सबेरे ही देखो खाली खा ले करकचले झगड़ा, ले करकचले झगड़ा, इहे होत रहत है और कुछ नहीं। और कहो दादा, कौने बात की तुहें घमंड बाटे? कौने बात की अहंकार बा तुहें? काव सोच के इतना चिल्लात बाटे तू? अरे का हम नाहीं देखेन बाटे? हाथ पकड़ पकड़ स्टेजे पे नाचत रहो, आपन पैसा उड़ावत रहो और 10 रुपया तोसे मांग लीत है तो तोरे जेबी से ना निकरत बाटे। और नचनिहन के ऊपर ही उड़ावे के यहाँ पैसा तोरे लगे बहुत रहत है। आय? इहे चीज बाटे, इहे आदर, इहे संस्कार बाटे, इहे सीखे रहा तू? आय? और काव सोच के चिल्लात बाटे वे लोग के ऊपर? पहले अपने अंदर में झांक लियो, ओकरे बाद दूसरे के ऊपर चिल्लाओ। जब तक चुप बाटी, जब तक बैठा बाटी, तबे तक भर देखित बाटे, चौ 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 एकदम से ना मार के दिमाग खराब कइ दिया बाटे एकदम से। अरे चुप होइ जाओ अब, नाहीं दिमाग खराब होई ना तो अब हम निकारब लाठी और सबका मार खदेड़ के घर से ना, समझ पाए बाटे। शादी के टेंशन नाहीं होत बाटे तो सबका। अरे बेटवा जवान घर में बैठा बाटे, यहू सोचो ना। का सारे तोर सकलिए वैसे बाटे तो का तोर बियाह होई, हाँ? जवन बियाहवत है देखे तोर सकलिए देख के भाग के चला जात है। ऐसे जान पड़त बाटे कि चूल्ही मा से निकरा बाटे हो। कान घास हमार लड़का तो तू ना हो सकत हो। ए नहीं मोटका से पूछो केकर लड़का हुए, हमार तो तू ना हो। मने हम कहा इतना गोरहर, तू कहा इतना करिया। बताओ भला भाई, तू हमार हो सकत हो? अरे हम कहाँ तहार लड़का होई, हाँ? हम कहाँ तहार लड़का होई? हम तो आकाशवाणी भएन ना, आकाशवाणी। मने धस जाए के चाही तुहाँ दादा, धस जाए के चाही। ऐसन बात बोले से पहले ही का कहा अब तुहें, ना तू कौनो लायक रह गयो अब तुहें। एक काम करे अम्मा, इनके चलते ही हमार बियाह ना हुए वाला बाटे और यहाँ से रह के इनके भरोसे शादी कतई ना होई, हमें हमार रड़ुए मरे के पड़ी। एक काम करो, बैग पैक करो, चलो मामा खिया, मामा खिया से ना हमार शादी हो पाई, नहीं तो जान लियो तहार बेटवा रड़ुए मर जाई। और तू चाची, तू का मुँह लटकाए खड़ी बाटियो? अरे इनके तुच्छे आदमी के बाती पहिया तू मुँह लटकाए लिए बाटियो। चलो बैग पैक करो, तुहूँ लगाई दे मामा के लगे हम फोन और चलो भाग के यहाँ चलो, यही लागे भर्रा, चलो भाग के मामा खिया। यही दोष देते रहे ना कि बुलाओ, बुलाओ अपने भाई कहिया, अपने बाबू कहिया, पैक करो, चलो हम लेके चलित बाय। अरे अब का बताई भैया, बरदेखुआ आवे वाला रहे आज। भैया हमरे फोन किहिन ना, कहिन बा बच्ची हो, आपन पानी दाने के व्यवस्था करे रहो, लेके आइल बाटे लड़की वाले कहिया हम। लेकिन इनके करकस देख कहिया अब का कही, हम फोन करके मना कइ देहन बाटे कि रहाई दे भैया ना आयो, हियाँ बवाल करे हैं एक जने। एक नाते भैया हमरे अब नाई आवत बाटे, नाई तो जहाँ तक रहा उम्मीद आज या तहार शादी पक्का हो जाते, लेकिन इनके चलते तहार शादी तो ना हुए वाला बाटे, ई तो हमहू जानित है। कहो यार दादा, काहे हमरे जिंदगी के पीछे तू हाथ धोए के पड़ा बाटे हो? का चाहत बाटे हो? हम ऐसे रही, रड़ुए रही, आय? का चाहत हो तू? जवन तोहरे दिला में होए तू हमसे एकदम बताई दियो, ओकरे बाद ही हम अपन कौनो कदम उठाए सकी तो उठाई और ना उठाए सकी तो बैठा रही, समझो बाटे? फालतू महिया हमरे जिंदगी महिया ही रंग से भंग ना घोरो, इंटरफेयर ना करो। कबाब में हड्डी बन के आए हो तू, काव कही, हम तो तहर लड़का बन के पैदा होइ गए, बहुत बड़ा हमसे गलती होइ गए बाटे। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाई। साइड में जौन बेल आइकन घंटी है वो प्रेस कर दिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सको।